हमरे जीजा घरवा कहाँ है? कौन जीजा? अरे हमार जीजा। अरे तोहरे जीजा के कौनो नामो बाटे, बस खाली तोहार जीजा? हमरे जीजा के नाम चिंगारी है। अच्छा। हमका अकेले में खेते में देखा तबे तउबे किहे सड़ुआइन सड़ुआइन करत के। अरे सड़ुआइन, जिन बताओ, गलती होइ गया, तू काहे गड़हा में गोड़ हाथ धोई? पहिले पूरा बतिया सुनबू, तोहरे जीजा की नलका ना बाटे, एक नाते तोहे बतावत है। ए भैया, रुका, रुका। का है? हमरे जीजा घरवा कहाँ है? कौन जीजा? अरे हमार जीजा। अरे तोहरे जीजा के कौनो नामो बाटे, बस खाली तोहार जीजा? हमरे जीजा के नाम चिंगारी है। अच्छा, चिंगारी खी जाबू? हाँ। यार देखा, जौन सीधे रास्ता ना गवा है, एक ही मोड़ बाटे। साइकिल खड़ी कर दू, वहीं बगली एक छोट के गड़हा बाटे, गोड़ हाथ धोई लूहू। काहे गड़हा में गोड़ हाथ धोई? पहिले पूरा बतिया सुनबू, तोहरे जीजा की नलका ना बाटे, एक नाते तोहे बतावत है। अच्छा। अरे सारे, कतौ जाग रहा तब ते गाड़ी पोछत है। अरे बाबू, पोछ ली, कइयो दिनों होइ गए गड़िया नाय धोए रहे न। और बाबू, ई का तू सुटरवो नाय पहिने? अरे बाबू, वो ठंडी उंडी ना लगते। अरे बाबू, ठंडी नाय लागत, हम जानत ही, वहाँ रास्तों में चुचुक के नेनुआ होइ जाबे। जा, घर में कोट रखा है हमार, पहिन के आओ पहिले। जा पहिन के, ना तो हम लियाए ना जाबे, लेके आओ। का हो भइकरा, कहूँ जाता का, जौन सबेरे सबेरे गाड़ी उड़ी पोछत है? हाँ भैया, जात रहे बजारे, गइया के चोकर चुक गए रहे, वही बाबू कहे ना चल बजारे, चोकर खरीदे के है, वही बाबू के लिया जात रहे। का यार भैया, तू चूने चोकर चक्कर में पड़ा है? चिंगारी सड़ुआइन आई बाटे, हम तो कहती जा मिल जा। सही में यार? और का यार, हमरे भी बाती विश्वास ना इनका। अरे यार भैया, तू कहबा उदपुर, जाबा महमूदपुर, तोरे बाती कम भरोसा रहा है यार। ना भरोसा भाई, हम जाते घरे, वैसे तोहर बाबू लंठन के आए तोरे के। अरे रुका यार, कहाँ? सही बतावा, आई बाटे? सही में कहत ही यार, जाता प्रपोज कर जावा। एक काम करी, बाबू का अपने उल्लू बनाए दी, कह दी यार चोकर वाली दुकान बंद आए, चली एक मीटिंग में आई यार, के जान काम ही हो जाए। ई सही रहे। अच्छा जे बाबू मार गए घर में कोट पहने, तोका देखी भड़क जाई। हाँ, तो लेकिन भाई खेते में बाटी चला जाया। खेते में बाटी ने? हाँ। हाँ, जा, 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 जल्दी जा, जा। चल बे। हाँ बाबू, वही कोट पहने है, नंबर 1 जमत है, लेकिन बाबू एक काम गड़बड़ होइ गया। का गड़बड़ होई? अरे बाबू, वही दुकनिये फोन आए रहन, दुकनिये बंद होइ गया बा। चाहे बुजरी कतो जाए के रहा, दुकान बंद होइ जात है। हाँ बाबू, आज बंद होइ गया, जा तू घरे, कल लिया चलब ना, जा। चला ठीक बाटे। जा। और हो सड़ुआइन, ये खेतवा में कहाँ चली आओ सीधा? काहे हम अपने जीजा के खेते में नहीं आ सकी? आधा हमार हक होत है। अरे सड़ुआइन, का हम कुछ कहा थे क्या? तोहार हिस्सा था ये है। वैसे तू अगली बार आए रहो, हम सोचे कुछ बोली, तोका कुछ बोलाइन वाला रहे, लेकिन तू जौने दिन बोली, तो वही दिन चली गई अपने घरे। का हमसे कहता हो? अरे सड़ुआइन, हम यही बोलत रहे, हम तोसे बात करे चाहित है, तू आपन नंबर दे दे। अरे का बोलत तू, नंबर लेबा? चला भाई अपने जीजा से बताइत है। अरे सड़ुआइन, अपने जीजा जिन बताओ, तोहार जीजा बहुत हरामी हैं, वैसे जहाँ आग नाय लगबे रहत ना, तोहार जीजा चला जाते न, उहूँ आग लग जात है। एक तो चिंगारी नमवा हुआ है। अरे, तुझे जितना मस्का लगा, हम अपने जीजा से बतउबे करब। हमका अकेले में खेते में देखा तबे तउबे किहे सड़ुआइन सड़ुआइन करत के। अरे सड़ुआइन, जिन बताओ, गलती होइ गया, तू कहबू त आज के बाद हम तोका आपन शकल ना दिखाओ। अरे तोरे गोड़े गिर जाते हैं। नहीं, जितना मस्का मारे हम अपने जीजा से बतउबे करब। अरे यार, तन्नी कहाँ एक हमहू फंस गए। पहली बार अब समझ लड़की चक्कर में मार खाए जाबे। गायत्री बहुत बेइज्जती हो। ई सरवा आई झूठे हमका बताए दे, जय चिंगरिया सड़ुआई नाई बाटे। हे जीजा, रुका, रुका। अरे सड़ुआइन, हमका तो गलती होई गई ना, जाए दे हमका। अरे जीजा, डेराई गया का? अरे जीजा, डेरा जिन, हमहू चाहत रहे, हमहू सोचत है तोहसे बात कइ ली। का सड़ुआइन, मजाक करत हो? अरे मजाक नाहीं करत है जीजा, मजाक तो पहिले ही कइ चुकी। अरे सड़ुआइन, मारू हमार समझ ल कलेजा हिलाई धई दू, हम तो सोचे लागत बाटे आज पक्का है मार खा जाबे। लेकिन जीजा सही सही बताई, हमहू चाहत रहे तोहसे बात करे। का सड़ुआइन, फिर से बोला, का कहो? तोहसे बात करे चाहे। अरे सड़ुआइन, जब बातें करे गिरान तब का मारू बात पतंगड़ बनाई दे दू। अरे हम देखे चाहत रहे जीजा तो कितना डेरात। अच्छा, तू देखे चाहत रहो जीजा कितना डेरात हैं? वैसे जीजा तोरे बहुत डरपोकना है। अच्छा, बात करे गए ना, जाबे तू घरे, तब हम मोबाइल अभी लेहे ना बाटी, अब वहाँ नंबर आवत है, तब देख ना, जा।